हमारी बहिनी, ई केकर फोन आइगा? हेलो, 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 हाँ, हेलो, हेलो, हाँ, के बोलत यहाँ बहिनी? अरे दीदी नमस्ते, हम चंपा कली, भुलाई गई दीदी हमका? अरे चंपा कलिया तैं, नमस्ते बहिनी नमस्ते, और भले है बहिनी? हाँ दीदी भले है, चीन्हियो नाहीं पावती दीदी। अरे ई नवा नंबर से फोन किहे रहे ना, यही से हम सोची केहू और हुआ ये। अरे नाही दीदी, हमरे नंबर आवा है, नवा नंबर है, नवा। अच्छा, और बताओ बहिनी, भले है? दीदी हम भले है, तू भले है? हमहू भले है। और त का करत या बहिनी, चूल्हा उल्हा बारी दिहियो? अरे नाही दीदी, अबहीं त हम बियाह कई के आवत है। का बियाह कई के? केकर बियाह रे बहिनी? केकर बियाह रहा? अरे दीदी, हमरे बियाह रहा, हमरे। कैसे रे बहिनी, त कवन मजाक करती है, हम नाहीं समझ पावती है। अरे दीदी, जाने ना है दीदी, वो जवन सामूहिक बियाहवा हुआ था सरकरिया वाला। हाँ तो? अरे तो दीदी, फरमवा भरावा नाहीं रहा हमारा बियाहवा के। मुला अबहीं डेटिया कहाँ आए रही? हाँ तो वैसे का भवा, बियाहवा तो होई गवा बाटे, हाँ, सरकरिया नाहीं भवा तो बस तका, बियाहवा तो होई न गवा ना। हाँ तो दीदी, वह जहाँ सरकरिया वाला फरमवा भरा रहा दीदी, तो डेटिया आए रही ही आज का रहा, आज हमहू अरे नहु दोनों जने गावा गा रहा जानियो, अम्मा बाबू गा रहे हैं, सरकरिया बियाहवा भवा। आ जानियो दीदी, पाँच ठो चीज मिली बाटाई, पाँच ठो चीज, गटई के हार बाटाई, गोड़े के पायल बाई दीदी जानियो, नाकी के बाई, काने के बाई, माथे बेंदिया बाटाई, पाँच ठौरिया बर्तनवा मिला बाटाई। अहे दीदी जानिया, 70,000 रुपया मिली बा, 70,000 रुपया। कैसे रे बहिनी, फुरै, फुरै? हाँ दीदी, और का? अरे बहिनी मोला, तोर बियाहवा तो होई गवा रहा। अरे दीदी, बियाहवा तो होई गवा रहा, फरमवा भरा गा रहा हो, सरकरिया बियाहवा वाला। त इहा दीदी डेटवा आई गवा। त बियाहवा होई गवा रहा, तब बियाह कैले फिर से। अरे त का भवा दीदी? फरमवा भरा रहा, अब डेटिया आई गा त कै लेवा गवा बियाहवा। अब फायदा, फायदा त जान लिया भवा। चीज मिल गई, बर्तन मिल गवा, पैसा मिल गवा, 70,000। ये जान ले दीदी, ठिकाए गे, ठिकाए। आ का बताई दीदी, ऐसे अचानक में हमरे सबका पता चला बही काली है कि जानो बियाह का डेट I गई बाटे, तो हमरे सब जल्दी जल्दी गवा गा, नहीं तो दीदी तो हम बलाए होई तो जाने। अरे अब चला बहिनी, नहीं बलाई तो पूरे कहती है रे दीदी, अचानक में पता चली ना। ए दीदी, एतरी भीड़ रही, एतरी भीड़ रही, का बताई दीदी। कम से कम दीदी बताई थी, 40-50 जोड़ा के बियाह भवा वहीं इकट्ठा। अरे मोरी मैया, 40-50 जोड़ा का इकट्ठा बियाह भवा। हाँ, और का जीजी, अहे जीजी, वहे में जीजी, हमरे खान बहुत जनी रही, मने जेकर बियाहवा होई गवा रहा 10-12 जनी, 10-12 जोड़ा। अ जीजी, केहू केहू तो जीजी अपने गेदहरवन का लइके आई रहा। गेदहरवन का लइके? के सब बियाहवा पहिले से गेदहरा रे? अरे नाही दीदी, ते गलत समझती है। मने दीदी, बहुत जने के बियाहवा जैसे कि होई गवा बाय, त यह पैसवा जवन 70,000 मिलत ना दीदी, वकरे चक्कर में बहुत जने फिर से बियाहवा करत है जाइके अपन दुनो परानी मेहरारू मनसेधू, जेकरे बेटवा होई गवा यहाँ बिटिया, बोला नहीं, जा, राम तो कहती है दीदी, बगलिया के हमरे एक जने काका लागई, त वनहु दुनो परानी गवा रहे बियाह करे, उनके 5 साल के बेटवा बाय जानियो, बराती लेके गए वहू का। अरे दीदी का बताई, ए पैसवा के चक्कर में जाने रे दीदी। फुराई रे बहिनी, ऐसा हुआ था। और का रे दीदी, जेकर जेकर बहुत जने ऐसे यहाँ जेकर बियाह होई गवा बाय बही जल्दी में, त का करत ही ने, फरमा भराई दिए थे, फरमा भराई के जाते बियाहवा फिर से कइ लिए थे दुनो परानी। और 70,000 रुपया पाए जाते जाने दीदी, चिजियो पाए जाते, गहनवा पाए जाते, कपड़वा पाए जाते, का बर्तनवा पाए जाते, कुल जालिया फायदा फायदा त रहत है। अरे सही कहती है रे बहिनी, ई त बढ़िया जुगाड़ बा। और का दीदी, वैसे तैसे ना, बढ़िया खाना पीने सब तगड़ी व्यवस्था रहत है जाने दीदी। अरे मने पुड़िया वाला प्रोग्राम रहत है, यहाँ नेवतावा रहत है। तब का जीजी, नेवतावा त रहबे करत है। अरे दाल रहा, चावल रहा, पूड़ी रही, कचौड़ी रही, तंदूरी रही, पनीर के सब्जी रही, सूखी सब्जी रही, तीन चार पाँच मेर के सब्जी रही जाने दीदी, सलाद रहा, बढ़िया खाना रहा मने दीदी, कौनो चीज के कमी नाहीं रही। चला भले बाय हो बहिनी, कम से कम बलाए होती त पुड़िये खाई त हमहू, हाँ, नेवता त खाए के मिलत। अरे नाही दीदी, कहत त हई जल्दी जल्दी में गयो आनन फानन में, नाही त तहिका बलाई जरूर। हाँ, हाँ। मटकी, या मटकी। क्या देखा ना हुआ आई गए। के आई गवा रे दीदी? अरे बहिनी, ये नहीं तोरे जीजा। बतलाबी बहिनी अपने जीजा से? नहीं रे दीदी, अबही फोन केहे रहे जीजा के लगा, पहले जीजा के लगे केहे रहे हैं, तब तोहरे लगे करे। बतलाने हो अबही जीजा से। अच्छा तो ठीक है बारे बहिनी, धरत ही तो फिर। हाँ, धरा दीदी, धरा। नमस्ते, नमस्ते बहिनी, नमस्ते। के रहा रे मटकी, फोनवा किहे रहा? अरे उहे हमरे भोग बिटियावा रही चंपा कलिया, जेकर अबही बियाहवा भवा नवंबरवा मा, गवा गा रहा दोनों जने। अच्छा हाँ रे मटकी, सढ़ुआइन, सढ़ुआइन अबही हमरे लगा फोनवा किहे रही आधा घंटा पहिले। अरे झिनकुआ के बापा, का बतावत रही चंपा कलिया, हमरे तो विश्वास है नाहीं परत बाबा करे बतिया पर। कौने बात पे रे मटकी? अरे झिनकुआ के बापा, तू का नाहीं बताइस चंपावा? बियाह कई के आई भाई आज। सरकारी बियाह, सरकारी, जवन सरकारी सामूहिक बियाहवा हुआ ओगिज करवावत है। अरे आज बियाह कई के आई बाटे हो, जानत है 70,000 रुपया पाए बाय, पाँच ठो चीज पाए बाय, पाँच ठो बर्तन पाए बाय। और दुल्हा दुल्हन के पूरा सेट मिला बाय, जानिया। अरे हाँ रे मोटकी, जानी थी, सढ़ुआइन फोनवा किहे रही हमरे लगा, तब बतावत ही रही ही। अरे आज बहुत बियाह भवा, तीन चार ब्लॉक के रहे सब इकट्ठे, सबके बियाह भवा है। ओगिजी वाला सामूहिक बियाह। हाँ, झिनकू के बापा बतावत ही रही बहिनी, कहत ही रही हुआँ बढ़िया पूरी उड़ी के प्रोग्राम रहा, तगड़ी व्यवस्था रही। जाने झिनकू के बापा। हाँ रे मोटकी, हाँ सरकार करवावत है खाना पीना के व्यवस्था सब, अपन जेके नात बात जाए सब खाना पीना खाए, चाय नाश्ता सब कुछ के व्यवस्था रहत है। ए झिनकू के बापा हे, बतावत ही रही बहिनी, जेके जेके बियाहवा होई गा बाय मने, बहुत जने गेदहरा ही है 2-4 साल, 5 साल के, तब जाके फरमा भरी भरी बियाहवा करत है, ये पैसवा के ताई। अपन फरमा भरवाई दिया थे, तब के जाके बियाहवा कर लिया थे। का हुआँ सरकार जानती बाई के ना का बियाह होई गवा बाई कि नाई, परानी दुनो जाइहैं, बियाह कर लइहैं, 70,000 आई जात है, बढ़िया रुपया मिली जात है। ओकरे साथे साथे चीज बत्ती गहिना कपड़ा कुल मिली जात है, बर्तन। अरे मोटकी, हाँ, अरे अपने गौवा के दर्शन दीन के जवन बेटौना बाटे, उहो तो रहा बियाहवा, गवा रहा है। मेहरारू के लाई के बियाह कई के आए। दर्शन दीन के बेटौना? अरे झिनकू के बापा, ओकरे तो दुई गेदहरा हैं। एक ठो बिटिया बाबा तरी बड़ी के, बेटौना परे परे चलत है, तब हम बियाह कैली ही। अरे त का भवा मोटका, दुनो परानी आपन करे हैं बियाह, पैसा वैसा मिल गवा 70,000। गजब हो झिनकुआ के बापा, ई तो बढ़िया जुगाड़ बाय। सरकार का सब बढ़िया उल्लू बनावत है। अरे मोटका, अब का करे मनई, पैसा कितना मनई पता नहीं का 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 डरावत। अच्छा झिनकू बापा, आलू पराठा बनाए है दी, खाबा? नाही रे मोटकी, अबहीं ना खाब, हम कहत रहे मोटकी ना। का झिनकू के बापा, का कहत रहे? अरे मोटकी, हम इहे कहत रहन है, चल अपने दुनो मिला बियाहवा कइ लियावा जाए, सरकारी आई है, फरमवा भराई क्या? हाँ? का कहत है झिनकू के बापा, का कहत है? अरे हम मोटकऊ कहत है, चला अपने दुनो जने इहे सरकारी बियाहवा कइ लियावा जाए, फरमवा भराई क्या? अब देखत है मोटकी, अपने गाड़ी हइये नाहीं ना, कहूँ आवे जाए कहूँ है तो है कबाड़ा साइकिल लइके, टुटही साइकिल लइके जा रिश्तेदारी, हमरे बड़ी शरम लागत है रे मोटकी, सबके गाड़ी बा, अपने गाड़ी नाहीं ना। हम कहत है, और चला फरमा भराए के बियाहवा कइ लिया जाए दुनो जने, और कपड़ा मिली जाए नवा नवा तुहका, लहंगा महंगा, और पाँच ठो बर्तनवा मिली जाए, और मोटकी पाँच ठो चीजियो मिली जाए तही का, और 70,000 रुपया मिली जाए, पैसा बढ़िया, ले लिया एक ठी गाड़ी, अपने लगे से 20-30 हजार रुपया लगाई के बढ़िया। अब तही का लइके चला मोटकी ससुरारी, गाड़ी बैठाई के उड़ावत की, हाँ। अरे फुरा हो झिनकुआ के बापा। और का मोटकी? ए झिनकू के बापा, अपने घरे गाड़ी होई जाए दुई चक्का, बड़ी बढ़िया रहे हो। कहूँ भी आवे जाए के होए, अपने सब गाड़ी से जावा जाए हैं। और का रे मोटकी, यही ताई तो कहत है। सही कहत है झिनकू के बापा। बतावा, जब दर्शन दीन के बेटवा बियाह कैली दुबारा दुनो परानी, ते अपने दुई जने काहे नाई कइ सका जात? अरे मोटकी, हाँ, त उहे कुल हम पता कइके आवत है वहीं के जाने मोटकी, अपने गमक जवन पाड़े हैं, करवावत है ई वाला बियाह, फरमा मने भरवावत है मनही। अच्छा झिनकू का बापा, मने इहे कुल तो पता करत रहे आई। हाँ रे मोटकी, हाँ, जैसे हम पता पायन तब से ई कुल हम सोचत है कैसे का हुआ था, वह कुल के बारे में जानकारी जुटावत है। का बताए पाड़े, काव काव लागे, काव करे के पड़े? अरे मोटकी, कुछ करे के ना पड़े, वही आधार कार्ड लागे बस, फार्म भर दइहैं पाड़े, बस ओकरे बाद बियाह के डेट I जाए, बियाह होइ जाए। और पैसा जवन बाय तोहरे अम्मा खाता में आए जानियो, 70,000 रुपया जवन आई। का कहता झिनकू बापा, हमरे अम्मा के खाता में आए पैसावा? हाँ, अरे मोटकी, इहे तो एक ठी प्रॉब्लम बा, तोरे माई के खाता में आए पैसावा। चला त का भवा, हमरे अम्मा खाता में आए पैसावा, का हमार माई दे ना? हाँ, हाँ, मोटकी, हाँ, इहे कहत रहे ना कि अम्मा का तिनची त समझाए दे बढ़िया के हो, चला मन के खतवा के जवन बाय फोटो कॉपी वापी ला आवा जाए, पासबुक आ के लागे उ। लड़की के अम्मा के खाता पैसा आवत है, तो तोहरे अम्मा के खाता पैसा आए। जब बियाहवा होई जाए तब आए? हाँ, हाँ, जहिया बियाहवा हुए वही रोजवा आए पैसवा खतवा पे जानियो। अच्छा, अच्छा, झिनकू बापा। हाँ, त मोटकी कहत रहे हैं, चले, त चला चली आज ससुरारी और अपने अम्मा का तू बढ़िया से बताए बताए दिहू, और जौन बाय, पासबुक के फोटो कॉपी वॉपी ले लिहू। हाँ, हाँ, झिनकू बापा, हाँ, काहे ना? त फिर चला तैयार हो जा, चला ससुरारी आ चली और ले आवा जाए। हाँ, झिनकू बापा, हाँ, जतना हाली हो सके वतना हाली करा। अपने घरे गाड़ी आवे, अपने सब उड़ा जाए गाड़ी लइके। अरे मोटकी, हाँ। कैसे रे बहिनी, समझ ही नाहीं पाए हम, कौने बियाहे के बात तय करती है? अरे अम्मा, जवन अपने गौवा में मुन्नी लाल के बिटियावा के बियाहवा भवा बा, जाना थी, बड़ा का जवन भवा है बकी। हाँ, हाँ, जवन प्रधान करवाए है। हाँ अम्मा, प्रधान ना करवाए, वगी जी करवाए है, प्रधान फरमावा भराए रहे बस। हाँ, हाँ, अरे बड़ा का भवा है। जाना चीज उज पाए बाटे, बर्तन पाए बाय, पैसा मिला बाय। हाँ अम्मा, उहे बियाहवा, उहे, उहे हमहू झिनकू के बप्पा करवइया है। तोहर तो बियाह होई गवा बाय रे बहिनी। ए त का भवा अम्मा, होई गा बाटे, सरकार थोड़ा जानती बा, योगी जी थोड़ा जानता है। अरे अम्मा, ई पैसवा के मारे त करत ही है, पैसवा मिली जाए 70,000 रुपया, त गाड़ी एक ठे लेवइया है झिनकू का बापा हमरे। गाड़ी वाड़ी बा ना अम्मा, बड़ी दिक्कत हुआ था साइकिल से आवे जाए मा। एहे के मारा सोचा जाता बा कि बियाहवा कइ लेवा जाए, फरमा भरवाई के पैसवा मिली जाए 70,000, त हमरे सब गाड़ी खरीद लेवा जाए दो चक्का। अच्छा, अब समझ में। हाँ अम्मा, हाँ। अच्छा लाओ अम्मा, बहुत देर ना कर, लाओ पासबुक के फोटोकॉपिया दे अम्मा, आओ जाई हमरे सब हाली से फरमा भरवाई दी। अच्छा रह जा, लावती है। उतै लिकर अम्मा। चला बहिनी, ठीक आई गए। अच्छा ये मटकी। का बा झिनकू के बप्पा? अरे मटकी, अब कैसे कही? का बा, बोलते काहे ना? अरे मटकी, पैसवा तोरे अम्मा खाता पाए त अम्मा निकरवइहाँ पैसवा दइहैं अपने सबका? तू कहे का चाहत है, हैं? कहे का चाहत है? हमारी अम्मा पैसवा धइले देबे ना करे? इतनी बेईमानी बा हमारी अम्मा? अरे मटकी, अरे, अरे, ई नाय कहत है हम मटकी, ई नाय कहत है, हमार कहे मतलब उ नाय ना। तब तहार का मतलब बा कहे का? अरे कुछ नाय कहत है मटकी, कुछ नाय कहत है, हमका माफ कर दे, गलती होइ गया हमसे, कुछ नाय कहत है। हैं, नहीं के बड़का उ बनाया है। मटकी चुपाई मारे रहो, कुछ नाय कहत है, चुपाई मारे रहो। ए बहिनी दखिनहा, हे देखा ललकी यहीं बाय। का बाय बड़की जिज्जी? अरे ललका बहिनी दखिनहा बहिनी, आए रहे जनावे ई है। बिहान बाय बियाहवा तो फिर चले का बाय दुनो जनी का। अरे काहे न चला हो बड़की जिज्जी, कहिए से तो हम इंतजार करत ही वही के। बिहाने बा जिज्जी बियाहवा? हाँ, हाँ, हाँ। अपने यही बलकवा पे होए जिज्जी। हाँ, हाँ, अपने यही बलकवा पे बाटे। 9 बजे ले बलाए हैं, कहे रहे 9 बजे ले पहुँच जात जाए सब जन। ता बड़की जिज्जी, खबवे हम 9 बजे ले बनाई थी, वकरे बाद जिज्जी खा बनाए के छुट्टी पाई त बर्तन मांजी, धोई थी, बहारी थी, सैती थी, तब जाई थी गोरन के गोबर ओबर निखारी थी सरिया मा से, गोरन का बहिरी आई त जिज्जी हम कहूँ छुट्टी पाई थी 11-12 बजे ले, त जिज्जी कैसे जाब? अरे बहिनी, हमरे सबका 9 बजे बलाए हैं, हमरे सब 9 बजे ले जाबे। और बियाहवा जवन बा 10-11 बजे से शुरू हुए बियाहवा वाला कार्यक्रमवा। त तोहरे सब जनी आपन टहरी वहरी हारी हाल कइके 11 बजे ले पहुँच जायु बियाहवा के टेमिया पे। हाँ जिज्जी, तब भले बा। चला जिज्जी, बिहान जिज्जी के बियाह हुए, मिठाई खाए के मिले, पूड़ी खाए के मिले। हाँ, हाँ, काहे ना आए। अच्छा जाई, चटकीली जनाए आई। हाँ जिज्जी, जा जनाए दिया वनहु का। त कहिहैं हमका कहबे नहीं करी जिज्जी। लियबै राम कै नाम सबेरे उठी, लियबै राम कै नाम सबेरे उठी। अरे ए चटकीला बहिनी, अरे बड़की जिज्जी तू कब आयु? अरे अबहीं का आवत है हो चटकीला, इहे कहा आए रहे बहिनी बिहाने आए बियाहवा, त फिर चले के बाय। अरे बड़की जिज्जी बरातिया चले के बा, बरातिया। बहिनी बराती चला चाहे वैसे चला घराती। बियाहवा ही बलकवा पे हुए जानियो। अच्छा जिज्जी अच्छा, हाँ त 11 बजे ले पहुँच जायो बहिनी। ठीक बा बड़की जिज्जी, सथवई चलब सथवई। हाँ, हाँ, तैयार रहियो। अरे ललका जिज्जी, कहाँ हैं बड़की जिज्जी अउ बड़काऊ? अरे का न तमाम जोड़े जोड़ा बैठा हैं, देखा कहूँ बड़की जिज्जी बैठी हुई हैं बड़काऊ के साथे दुलहिन बनी। हियाँ नाई देखाती हैं जिज्जी, चला देखा अउर अगवा कहूँ देखा जाए। हाँ, हाँ, चला जिज्जी, चला। देखत यहाँ बहिनी के सब बढ़िया सज धज के दुलहा दुलहिन बैठा हैं जोड़े के जोड़ा। एका लगही ना देखा कई बियाह होई जात है बहिनी। अरे वाह बड़की जिज्जी वाह, कितनी सुंदर लागत यहाँ जिज्जी। हाँ भाई, का बतिया तोहरे तीनों जानी? अरे बड़की जिज्जी, कब्बे से आए है मुला जिज्जी, यहीं में हेरत हेरत जिज्जी, अबहीं त मिलिया तोहरे सब। एतरा मनई के भीड़ बाय जाना, 500-600 जोड़ा का बियाह हुआ त बाय इकट्ठे जिज्जी, यहाँ मा कुछ समझ मिला था। अरे 500 जोड़ा का ना, 50 जोड़ा का बियाह बाय सिर्फ। ए जिज्जी, तब भव, मुला देखत यहाँ के तरह भीड़ बाय। अभी चला जिज्जी, कौने मंडप मा तोहरे सबका बाय बियाहवा? बियाहवा होई गवा हो बहिनी, अबहीं का आवत यहाँ सब जनी, दियर कई दिहियो। होई गवा बियाहवा, और का? ए बहिनी, दुई शिफ्ट मा हुए बियाहवा, हमरे सब सौकेरे आई गए रहा, तो एक शिफ्ट मा बियाहवा होई गवा हमरे सबका। आही रे दैया जिज्जी, बियाहवा नाई देखे के मिला। अब दियर कई दिहु त का करी, अब चला खाना खावा जाए सब जने। का बताओ जिज्जी, चला, चला जिज्जी, चला, खाना त खाए के मिले, नेवतवा त खाए के मिले, पुड़िया त खाए के मिले। हाँ, हाँ, काहे ना खाए के मिले? ए जिज्जी, ए जिज्जी, पायो ना सामानवा मनवा, कहाँ बाय कुली? अरे बहिनी, धरा बाय कुली। चला पहिले खाना वाना खाई लेवा जाए, फिर चला जाए लइके। अच्छा जिज्जी, अच्छा। देखत यहाँ बहिनी, हमरे सब देर मा पहुँचन, यहाँ बियाह होई गवा। फिर हम देखब बियाहवा कैसे हुआ था बलकवा पे। अरे ललका बहिनी, त देखतियो ना हो, अबहीं त बियाहवा हुआ था, बा देखत यहाँ तमाम दुलहा दुलहिन बैठा हैं। अरे नाही बड़की जिज्जी, चला जिज्जी, नेवता खावा जाए, बियाह हुआ देखब बाद मा। लियबै राम कै नाम सबेरे उठी, लियबै राम कै नाम सबेरे उठी, लियबै राम कै नाम सबेरे उठी। मोटकी, ए मोटकी। का बा झिनकू के बप्पा? का भवा? अरे मोटकी, हम ई कहत रहन, पैसवा आए गवा खतवा पे। चला चली, जवन बा, बूढ़ा से पैसवा निखरवाए लावा जाए उनके खेतवा मा से। बूढ़ा से कहि दिया जाए निकार के दइ दिए। ओके जाई गड़िया बुक है आई और गड़िया लइ आवा जाए अबकी मंगरवा के। आ तब के मंगरवा एक दिना चला जाए वही गड़िया बैठ के अयोध्या और बजरंग बली का लड्डू चढ़ावा जाए, लड्डू हनुमानगढ़ी पे। अरे बहुत सही कहा झिनकुआ के बप्पा। हाँ, पहिले पहिले नई गाड़ी आए, सबसे पहिले चला जाए हनुमानगढ़ी, बजरंग बली बाबा का चढ़ावा जाए लड्डू। और वैसे अयोध्या मा राम मंदिर देखा जाए, भगवान राम जी के दर्शन करा जाए। हाँ हाँ मटकी हाँ, लेकिन पहिले गड़िया खरीदा जाए तब ना। तो कवन दिक्कत ही बाटे? 70,000 मिलिन गए बाटे बियाहवे वाली। आ पैसा बताओ, 30-40 हजार धरे है हमहिन बटोरि के। जवन घर है कलकत्ता कमाए भट्ठवा पे लाई के देहे रहा, धरे है बचाई के। हाँ, हाँ, मटकी, हाँ। अच्छा, तो चल मटकी, हाली से तैयार होइ जा, चल चली ससुरारी। फोनवा कइ के ते बूढ़ा से कहि दे कि मने कहूँ जइहें वइहें ना, घास वास नाहीं छोले चली जाएँ। चलिहें पैसवा निकरवाइ के दइ दइहें बंकवा से। हाँ, हाँ, झिनकू के बप्पा, हाँ। चला हम तैयार होत है, फोनवा कइ दिया थे, चला उतै लिखा। अच्छा, तो अम्मा देरी ना करे अब। चला यहीं चौराहवा पे, वहीं कौनो जनसेवा केंद्र पे जवन बाटे, वहीं चला, पैसवा निकरवाइ के दइ दिया। कैसी पैसा हो भैया? अरे अम्मा, बियाहवा वाला, बियाहवा वाला। जवन अम्मा बियाहवा भवा वाला का पे हमरे दुनो जने के 70,000 रुपया आए बा तोहरे खतवा मा। उहे कहा जात बा हमरे सब। चला अम्मा, चला, देरी ना कर, चला निखार के दइ दिया हाली से। अरे तो पैसवा हमरे खतवा पे आई बाटे, तो तोहरे सब का का करे दइ दी निखार के? पैसवा हमारा कि तोहरे सब का आए? का कहे माई, का कहे? और का? हमरे खतवा पे आए बा पैसवा, पैसवा हमका मिला बा, त का करे हम तोहरे सब का निखरवाई के दइ दी? चूतिया है हम का? आहि रे मोरी मैया, अब का हुआ रे मटकी, बूढ़ा त धोखा दइ गई। अरे माई, रुपयवा देखते तोर आँखिया पलटि गई। हम नाहीं जानत रहे माई ते इतनी बड़ी धोखेबाजी है। मने रुपया की ताई ते अपने बिटिया से गद्दारी कइले है। करे माई, इतनी लालची ते है। मोटका नहीं का जबान संभाल के बात करियो, जानियो कि नाहीं? कहो बहिनी, पैसा हमरे खाता पे आइ बा, सरकार हमका पैसा देहे बियाय, त काहे इनके सबका हम दी? तो गलत कहती है बहिनी। बताओ माई, बताओ, कैसे खरीदा जाए हमरे सब गड़िया दुई चक्का, जवन बुक कइ के आए है? हम का जानी कैसे गाड़ी घोड़ा खरीदबा तोहरे सब। जा रे माई, पैसा के जाती ते अपने बिटिया के मूड़ काटि लेहे। ए मटकी, हे चुपाई मारे रहो, चुपाई मारे रहो। चल, चल, चल घरे चला जाए। अब हियाँ आवा ना जाए कब्भो। बूढ़ा धोखा दइ दी भैया। अब ऐसे तो भैया सबसे बड़ा धोखा हमरे सबके है सरकार से। हाँ, हमरे सबका बियाह होइ गवा रहा भैया, मुला पैसा के जाती फिर से बियाह करा गवा गा सरकार का उल्लू बनावे की ताई, मुला हमरे सब खुदे उल्लू बनि गए। ए भैया, कहा ना, जैसे करनी वैसे भरनी, यही कता ई सब हुआ तबा। आपो सब ऐसा गलती ना करा जाया भैया। हाँ?